भैया चेतराम, राम राम। राम राम भैया चेतराम। ई गाना सुनेन, बस चले आएन कि जरूरत है भैया, जरूरत है, जरूरत है। गाना बड़ा नीक लागत है। बहुत अच्छा है। और सुन लेई थे कबो कबो, अपन दर्द निकर जात है, दो चार जने सुन लेत। और अपन बताओ, का हाल? हमार हाल? हमार हाल बहुत सही है, दुनिया का हाल बहुत टेढ़ा है। काहे? अरे पूछो ना। काहे ना पूछी? अरे तरह तरह की रोग, तरह तरह की बीमारी, तरह तरह की बातें, तरह तरह के इंसान, तरह तरह की ख्याल, तरह तरह की बात, तरह तरह के फैशन, तरह तरह। अब एक दिन गएन हुआँ दुबग्गा। अब दुबग्गा वाले कलीम चच्चा मिले। अब वो दिन बैठे बड़बड़ाए रहे थे। का होइगा उनका? अरे कौनो बेटीवा के देख लेहन। तो का हुआ? अब भैया बैठे और मस्ती में बैठे चच्चा, और ओके बाद झल्लाए रहे थे। चाय ऑर्डर किए और बैठे हुए हैं और उसके बाद मूड बना करके बिल्कुल कहा, "अम्मा, आइए, बैठिए, अब देखिए क्या जमाना आ गया। अम्मा, खुदा गारत करे ऐसी फैशन को। अम्मा, आजकल की ये जो खवातीन हो गई, तो जनाब हो क्या गया है? अम्मा, पर्दादारी जो जमाने से होनी चाहिए, वो सब खत्म होती जा रही है। चीजें न जाने कहाँ पहुंचे। भाई, एक चीज है, हमारी रवायत है, हमारी चीजें हैं और एक मुसलसल जो चीजें होनी चाहिए, बरकरार रहनी चाहिए। अम्मा, उनको इतनी शिकायत दुनिया से। अम्मा, खुदा गारत करे ऐसे फैशन को। अम्मा, क्या क्या पहनावे होने लगे। अम्मा। अरे तो भैया, उनके जमाने पहनावा आज अब बात के 21वीं सदी में थोड़े काम देई। तो काहे परेशान रहा? समझाओ नहीं कुछ? अरे, वो सब बात ये है ना, वहू संझा कहिया अक्सर हमका सिनेमा हॉल के दीवार में कान लगाए मिलत रहे। हाँ। नाजमा कि मेहरा बा? अब ये बात न पूछो। तो तुम जहाँ तक पूछोगे हाल, तो दुनिया के हाल गजब भैया, हर बात तुम्हें समझाई का। लेव, हमका अपन कविता याद आइ गई। ए भाई, सुनाओ, सुनाओ, सुनाओ। एक ठो कविता लिखे रहन भातखंडे में जब रहन तब। अच्छा। दुनिया के हाल गजब भैया, हर बात तुम्हें समझाई का, सब खुदे आँख से देखत हो, अब आगे और बताई का। सही बात। लिखा कब? रंगीला पिक्चर देख लिहिन। अच्छा। को? हम देखा रहा राकेश टाकीज नानपारा मा। हुआँ देखा, वो मुट्ठी में यहाँ बारू लिए, जैकी सराफ अपने। आए, और उर्मिला मातोंडकर के साथ समुंदर किनारे पता नहीं कहाँ बारू गिरावत रहे, वो तो पिक्चर देखे पता लागी। गजब है। और वो गावे, तन्हा तन्हा हियाँ जीना कौनो बात आए, यह वाला गाना रहा। अतने चपरे में दुई जने हैं, हाँ। इसे नीक कौन बात है? मने मौज में भी कहने, तन्हा तन्हा हियाँ जीना कोई बात है, कोई बात है, वो बात के चक्कर में ऊपर से एक ठो जब लड़का बालकनी से ऐसे भुट्टा खाए, खुरकुंडी फेंके मुड़े तो चच्चा गरियाए। अबे बाखुदा हद खत्म हो गई। मतलब ऊपर के माले पे बैठ के आ गए, ऊपर का माला खाली है बिल्कुल। सिनेमा में, मतलब ये था। अब नौका ना पता रहा, वही लोग आ नहीं नौका। वो सब वहाँ करत हैं, वहाँ की परंपरा है। कुर्सी के पास ऐसे मसाला न थूका जाए। अगर ऐसा सिनेमा हॉल में नहीं तो सिनेमा हॉल कौन काम का? जौने कुर्सी पे तुम बैठे जाओ, मान लो खाली, ऊपर से तीन मसाला के पुड़िया पहले जा रहो, ऊपर छोड़ जाते हैं निशानी भी आपन। हम आए ना यहाँ। हाँ, ऊपर बैठो। अच्छा, कविता सुनाइयो कि नहीं? सुनो, ओके बाद कहूँ कुर्सी पे ऐसे मुंह टिकाए लियो, तुम जौन पिक्चर देख रहे हो, तो तुम्हार मूड़ अगर हमरे तना होई तो चबत जाई, पीछे हो सकत है बबलगम खाए चबदाए हुए हैं। अरे दर उजड़ डलरी के कोनो काम जत्ता कुकर्म करे सिनेमा हॉल में, तो वही देखा रंगीला पिक्चर। तो वही पिक्चर जब वो जमाने बिटेवे देखेन तो रंगीला पिक्चर देख लेन तो खोपड़ी झोंटा खोल लेन और ब्यूटी पार्लर में जाए जाए बोनट आपन पोतवाए लेन। अब ये हाल जो बिटिवन के तो छोड़ो, जौन चाची टाइप की भाभी लोग रही, उनके ज्यादा रहा। अच्छा। हाँ, तो हम कहा जो तनक सुनो चाची। अब चाची सुनते मन खौरिया गई, हम कहा, "चाची बोलो?" अब्बे तो इतना महंगा मतलब रंगवाए का, तुम चाची कह दियो बाट पर, तुम्हें दहिजरो तुम्हारे मुंह में आग लाग गए। हैं? तो कहें, हम कहा तनिक जो सुनो चाची, लइके करछुल दौड़ाए लेन, अब आगे और बताइए। अच्छा, हाल तो तुम्हारा बेकार है भैया, बेकार होइगा। लड़कन के हाल गजब भैया। काहे? वही मोछ मुड़ाए घूमत है। देखो का कहत को है, हमरन जैसा आदमी कह पाए, लड़कन के हाल गजब भैया, वह मोछ मुड़ाए घूमत है। हाँ। बब्बा बीड़ी के बंडल तरसे हुए विक्स लगाए घूमत। बहुत सांच लिखे हो तुम। बप्पा बीड़ी के बंडल तरसे हैं। हाँ। वही गोल्ड फ्लेक मा झूमत हैं। हाय, हाय। और बप्पा पैजामो जुगवत है, जौन पुराना धरे रहे, वहू का। सही बात। बप्पा पैजामो जुगवत है, नवे पैंट फरवाए लीन। हाय, हाय। इधर उधर नचवाए लीन, कहाँ कहाँ कटवाए लीन। अब आगे और बताई का, आ तेरी की, आगे और बताई का, और कुछ पूछियो? अरे बुढ़वन के हाल गजब भैया, वे हुक्का पीना छोड़ दिहिन। हाय, हाय, हाय। हाँ, हाँ। काहे? बुढ़वन के हाल गजब भैया। हाँ। वही हुक्का पीना छोड़ दिहिन और पहिर के जींस रंग के बार हाँ। सवेरे सवेरे घूम लेहन। आय हाय हाय। और पार्क में बैठे मारे ठट्ठा, इधर उधर नजर दौड़ाए लेहन। अब आगे और बताई का, अब आगे और बताई का, अब आगे और बताई का। देखो, चौथा अंतरा हम थोड़ा भूल गए, कोई बात नहीं, है जब बहुत याद आ जाए तो सुनाए जरूर। हाँ। तुम्हरे तरफ लोहिया पार्क है ना? बहुत बड़ा। घूमे जात हो कि नहीं तुम जात हो? नजर दौड़ावे जाई थे कबो कबो। हाँ, जात हो। बहुत लोग तो खाली उत्साह में उठ लेते हैं सवेरे 6 बजे जाड़ा में। बड़ा रंगीन हाँ, हाँ, मतलब ताजा ऑक्सीजन ज्यादा मिलत है। सही बात। आँखों को भी काफी सुखद एहसास होता है, तो अपना सवेरे वॉक समझ रहे हो कि ऐसा? नहीं, नहीं, जरूरी है। यहाँ हम देखी थे ना पिकनिक स्पॉट में। का है? अरे, सब सवेरे जैसे जैसे वहाँ से एक से एक लोग आए, "भाई मिश्रा जी, आज आपने आने में बड़ा विलंब कर।" हमें नहीं, असल में क्या है, ऑफिस में कल काम ज्यादा था, रात में थे गुप्ता जी के यहाँ शादी। अब गुप्ता जी का शादी जगह में, आओ बैठो, चलो। अरे बैठो क्या, अभी तो यार आए हैं, हम अभी तो चलो एक राउंड तो लगा लेते हैं, कम से कम घड़ियाल तक चले। अबे हमसे बड़ा घड़ियाल कौन है? हमसे बड़ा एक नमूने भरे पड़े हैं। हैं? और उसके बाद बैठ करके अपना हो रहा है। हाँ। अब उधर महिला वर्ग अपना, अब इधर से एक से एक कैरेक्टर दिखाए पड़त है भैया। अरे, एक से एक योगा, एक से एक ध्यान। हाँ। ध्यान, कहाँ कहाँ ध्यान? यूं तो भैया वो जो अंतर ध्यान है, वह बताए सकत है, बाकी कोई नहीं। अब ई सब देखे को जात है। हाँ। हमरे जस मुरहा को कहाँ? पारखी नजर से ताड़त रहा था, कहाँ कहाँ चल का रहा है पिक्चर। कि कहाँ कहाँ लगी पड़ी है। लेकिन मॉर्निंग वॉक में मजा बहुत आवत है, सबका करे के चाहिए, सेहत के लिए बहुत फायदेमंद है। हाँ। और ये बताओ कि तुम जौन जरूरत है, हाँ। वो जरूरत के लिए कब ले चलियो? सबके आजकल देख रहे हो, अक्टूबर, नवंबर, दिसंबर में बियाह है, बियाह में सबके बैंड बज रहा है, तुम्हारी बैंड कब बजी है? का है भैया? हैं? हम जब सुखी तुमका देखाइत नहीं का ठीक ठाक? नहीं, हैं? तुम हमका सुखी दिखाई परत हो। तो? यही लिए तो हमहू आई थे। कभी कभी हमार मेहरुआ कहत है कि जाए हुआँ राजू के पास बैठत हुआ, हाँ। तुमका जो है सींग कटाए के बछवा बने के बड़ा शौक है। जाए हुआँ बैठत हो। ये भाई, बैल चाहे इतना बुढ़ा जाए, जौन अंदर से उतारे यही तो बछवा। तुम्हार फेवरेट हीरो कौन है हो पिक्चर वाला? सलमान खान। हमका पता रहा कि यही हुई है। काहे? हाँ, सलमान खान। तो तुम का मतलब, एक कसम खाए हो कि जब तक भाईजान शादी न करिए तब तक तुम न करियो? हम सोचे न हो सका तो कौन साली वाली मिल जाए। ले, मतलब हद है। मतलब वही अपनी खातिर ढूंढी तो टकाटक ढूंढी है, तो हो सकत कोई जुगाड़ लागे। हम सुना है कि तुमहू पिक्चर किए हो ना, तो पिक्चर में तुमहू काम करत हो, पिक्चर में वहू काम करत है। पिक्चर वालन के पता नहीं का है कि बियाह न करो, बियाह न करो, परंपरा चलाए देन है। सुनो, एक दिन एक ठो फोटो छपा रहा है। फोटो? हाँ, एक ठो फोटो छपी गवा। और ये प्रचार वाला रहा है, अखबार अखबार में छप गया, अस्पताल अस्पताल में लाग गवा, हमरे यहाँ पहुँच गवा। हमरे बुआ हमका फोन किहिन, कहन, "भैया, कब कइ ले हो? दुल्हनिया तो बड़ी नीक लागत है।" अच्छा, पिक्चर वाली फोटो। हाँ, हाँ। दुल्हनिया तो बड़ी नीक है, लेकिन भैया बहुत गड़बड़ के हो, तुमका बताए दिए के चाहिए रहा है। आजकल एक चीज देखे हो, हाँ। फेसबुक पर लोगन के चेहरे सब पढ़ रहे हैं तड़ातड़, गॉट मैरिड, गॉट वो, गॉट एंगेज, फलाना वो है, प्री वेडिंग वेडिंग, पहले से ही सब पूरा पता नहीं का का होए लगा जमाने में यहाँ। यूं भैया, हमो नहीं समझ में आवा। लेकिन आजकल एक चीज और हो रही है। का? जितने लोग पुराने संस्मरण थे वो भी अपना डाल रहे हैं। हाँ। हैप्पी जीवन संगिनी के साथ, कुशलता के साथ, परंपरा और बड़े बुजुर्गों के स्नेह और आशीर्वाद के साथ आज 11 साल पूरे किए। अमा सुनो, एक जने के 27 साल पूर्व हैं, हाँ। कालिन परो भैया। अच्छा। वही वो फोटो डालिन फेसबुक पे हियाँ, हाँ। भौजाई के साथे। हाँ। और लिखा कुछ ऐसा रहा, तो सब कुछ तो नहीं याद है, लिखा रहा कि मतलब सुखमय और बहुत हाँ, हाँ। शांति से, बहुत प्यार से परिवार को चलाते हुए आज 27 साल पूरे हुए, धन्यवाद प्राणेश्वरी, और ये है वो है, मतलब बहुत सुंदर, बहुत अच्छा। लेकिन जाने भाई, साँच बताई थे, कौनो दिन न बीता हुई बियाह एक दिन से लेके और आज तक। कि लड़े न हुए दोनों, मूड़ फुटौवल ना किहिन हुए दोनों। और का? लेकिन यही तो असली प्यार है। हम चाही तो तुमरे साथ यही हुए, मूड़ फुटौवल हो तुम्हार, ओके बाद फिर तुम फेसबुक पर अपना फेस बढ़िया डारो कि देखो हम खुश हैं। भैया। हिनहिनाए जा रहे हैं, सबको बता रहे हैं हम गा रहे हैं। कुंवार आदमी जो है, कोई बर्दाश्त नहीं हो रहा है। नहीं, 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 देखो भैया, एक चीज होती है, देखो, समाज की मुख्य धारा में प्रवेश करने वाली बात। काहे? मैं, आओ यार, ये सब ठीक है, थोड़ा टेंशन तुमहू तो झेलो। ए भैया, का हमरे टेंशन कम है का? सुबेरे उठ के चाय खुदे बनावे पड़त है यार। हाँ, लेकिन अच्छा है, कम से कम ये आज तुम खाली अपने लिए बना रहे हो, कल को इसी में एक कप की मात्रा बढ़ जाए।